बिरनू भैया अइहैं आने भैया हो, सवनवा में ना जइब ननदी। बिरनू भैया अइहैं आने भैया हो, बिरनू भैया अइहैं आने भैया हो, सवनवा में ना जइब ननदी। बिरनू भैया अइहैं आने भैया हो, सवनवा में ना जइब ननदी। ना जइब ननदी हो, ना जइब ननदी, सवनवा में ना जइब ननदी। ना जइब ननदी हो, ना जइब ननदी, सवनवा में ना जइब ननदी। सासू मोरे मारे रोज तनवा हो, सासू मोरे मारे रोज तनवा हो, सवनवा में ना जइब ननदी। सासू मोरे मारे रोज तनवा हो, सवनवा में ना जइब ननदी। भैया मोरे आवे अनवैया, सवनवा में ना जइब ननदी। का बताई बहिनी, भैया हमार तीज लइके आए हमरे खातिर, और हमरे घर में आज कुछ हइये नाई है कि अपने भैया खातिर कुछ नाश्ता पानी बनाए दी हम। ना चीनी बा, ना चाह पत्ती बा, ना दूध बा। अगर हुआ तो चाहवे बनाई दे दिए, एक कप पीवे तो भैया हमार। हाँ बहिनी, सगा भाई तो हमरे हइये नाई है। मौसी के हमरे बेटवा हुए आए हैं तीज लइके। हमार माई पठए हिन लइके साड़ी ओड़ी। कहिन ले जाओ भैया, दे आओ अपने बहिनी के। तो आज भैया हमार लइके आए तीज वाला कुल सामान। अब आखिर बहिनी सग भाई नाई हो तो ओसे का, मौसी के बेटवा तो हुए, हमार भाई तो हुए। बहिनी हम अपने भैया का आज का खियाई, जरती परी के आज कुछ घर में हइये नाई है। अरे मोरी मैया, दखिनाही के नैहर से एतना कुल सामान आए है। और जरे जा बहिनी, हमरे नैहर से तो कब्बो अइबे नहीं किहा एतना कुल सामान तीज पे। और दखिनाही भैया एतना बढ़िया बढ़िया सामान लेके आए हैं। भला ई दखिनाही मुँह बनाए काहे बैठी ही? ये दखिनाही, काहे मुँह लटकाए बैठी है ते? ये ललका जिज्जी आई गई, अब इन्हीं से कोनो जुगाड़ करवाई था। अरे ललका जिज्जी, भले तू आई गई, कब्बे से हम तू ही का गोरत रहे। काहे के नाते हमें गोरत रहे रे दखिनाही? अरे ललका जिज्जी, अब का बताई हम तुमसे, देखत ही हमार भैया कब्बे से आए बैठा है। और जरे जा, घर में कुछ हइये नहीं कि अन्ने हम पनियो पिया दिए। अरे हमारे ललका जिज्जी, एक काम कर तू, जा तू चीनी चाह पत्ती ले आओ तू थोड़े से, अपने भैया खातिर चाह बना दिए। कब्बे से हमार भैया आके बैठा है, अभी उन्हें कुछ चाय पानी दिया नाई। इनके भतार काटो के देखो। अरे इनके भैया लाए इनके खातिर सामान, तो जाती नहीं ले आती चीनी चाह पत्ती अपने, और लाए के चाय बनाए पियौती न। हम काहे की चाय लावे? का कहत ही ललका जिज्जी? जा ले आओ चीनी चाह पत्तिया। अरे दखिनाही, हम कहाँ से लाई दिए? ना हम अभी दुकान देखे ना गाँव के, ना अभी कुछ। आ जानते हो, ई दुआरे बूढ़ा बैठिन खटिया बिछाई के। अब्बा जैसे निकरब घर से, तैसे टोकिहैं बूढ़ा। जाए नाई दिहे हमें। अच्छा ठीक है ललका जिज्जी, तब रहा तो दुकानी पर से ना लाओ। जाओ ही छता पर से चढ़ के चली जाओ और चटकीला किहे से मांग लाओ चीनी चाह पत्ती। कहियो कहियो कोनो चीज नाई रहत है तो हम वही छता पर से चली जाइत है, मांग के लेके चली आइत है। अब्बा जाबू तुरंते दिहा चटकीला जिज्जी, इनकार नाई करिहे ललका जिज्जी। चली जाओ ललका जिज्जी, लपक के लिए आओ, जा चली जाओ जल्दी से चीनी चाह पत्ती। एक कप चाह बनाए पिया दे अपने भैया के। अरे मोरे बहिनी, आज तकले हम छत कूद के केहू घरे गइबे नहीं किहन। ई घुघुटारी भतार काटी 6 महीना अभी नाई भय आए, ई सबके घरे कूद कूद जाए लागी। ये हमारे ललका जिज्जी, जाके ले आओ, कुछ ना कुछ चटकीलो जिज्जी मांग के ले जायल करेलिन। तो नाही नाही करिहे ललका जिज्जी, जाओ मांग लाओ जाओ। नाही दखिनहा बहिनी, हम नाई जाब छत पर से कूद के केहू घरे। यहाँ बूढ़ा पता पाई गई एक दाई, तो छठ के दूध याद धरा दिहे। बहुते नंगिन खुराफातिन बूढ़ी बा। अभी न मौका तू जानतू नाही दखिनाही। ये हमारे ललका जिज्जी, कोनो व्यवस्था कर दियो, हम अपने भैया कुछ खवाए पियाए दी। नाई का कहिए, अपने दीदी किहाँ गए रहे न, हमार दीदी हमें चाहो पानी नाई दिहिस। अच्छा ठीक है दखिनाही, तो टेंशन ना ले, जाई था हम, अब्बा कौनो न कौनो इंतजाम करके आई था। हाँ जाओ ललका जिज्जी, जल्दी आयो। चली था पहले बुढ़िया से तीन के तेरह लगाई बे, जौने बुढ़िया आज दखिनाही भद्रा उतारे आज। दखिनाही के नैहरे से इतना नीक नीक सामान आए है और हमरे नैहरे से कुछ आइबे नहीं किया। हमसे ही दिए खिनाई जात है। जौन आज इतना खुश भय हिन घुघटारो, इनके खुश में आज भंग जरूर डालब। चली था बुढ़िया पट्टी पढ़ाई। चली बहिनी, हमारे भैया तीज के कुल सामान लाई दिया है। चली एका जतन से धराई कहूँ ढंग से। और सड़िया उड़िया बक्सा में अपने धई दी। अभी चली पनिया धई दी चूल्हा पे खौले। अब ललका जी चिनिया चाह पत्ती लेके आउती हुई हैं। काकी, ए काकी, क्या हो बहिनी? अरे काकी, हाँ, दुलारमती। चली आओ बहिनी, चली आओ, दरवाजा खुला है, चली आओ भीतरे। अरे काकी, अकेले बैठी हूँ, कहाँ गएन भौजी औजी? अरे बहिनी, सब जनी यहीं हैं, सब जनी अपन अपने काम में भिरान हैं। अरे आओ बहिनी, बैठो बैठो, काहे खड़ी हो बहिनी? तो छोटकी बहिनी, कहिया आई हू तू? अरे काकी, हम्मे आए तो 2-3 रोज होई गए। 2-3 रोज होई गए? जाओ बहिनी, हम कहियो तुहें देखबे नहीं किहन। पहिले रात रात गोबर ओबर बहावे जात रहिउ हमरे दुआरिया पर की, जब आवत रहिउ तबे। अरे नाही काकी, गोबर ओबर हमार भौजी बहाई दिए थे ने। अच्छा, तो खाना वाना बनाए में बहिनी भिराने रहत होबू, तो कहाँ मौका पावा? नाही काकी, खाना हमार भौजी बनाई दिए थे ने। हाँ? अब की जब से आए हैं, तब से हमार भौजी एको काम हमें नहीं करे देतिन काकी। कहेलिन 4 दिन के खटिया ही बहिनी, तो आराम कर लियो। अपने ससुरो में करेलू, यहू करबू। अच्छा बहिनी, जानो भौजी तोहार तुहा माने जाने लागिन। हाँ, बहुत मुहाए लागिन अब हम्मे। चलो बहिनी, कम से कम मुहाए तो लागिन तुहे। देखत नहीं रहो काकी, जब तक हमार बियाहवा नहीं भा रहा, तब तक कितना गत करे रही हमार भौजी। अब भागो बहिनी, तोहरे भौजाई के चाले पे हमरे बहुत गुस्सा लागत रहा। चलो बहिनी, जौन किहिन तौन किहिन बहिनवा, अब तो सुधरी गइन। हाँ काकी, नीक ससुरार पाई गइन, ओही से हमरो माने जान हुए लाग। अच्छा काकी, जाइत है, जाई ऐसे भौजी उजी से मिल ली, ओकरे बाद चली जाइत है। अच्छा जाओ दुलार मता बहिनी, आवा जावा करो ऐसे, भेंट भाट कई जावा किहो। हाँ काकी, चाहे जब हम आइब, तुमसे मिले जरूर आइब। अच्छा चलत हई काकी। हाँ जा बहिनी जा। हे बहिनी, बड़ी दुष्ट भौजाई रही एकर। जब तक एकर बियाह नहीं भा रहा, तब तक बेचारे के जीव के गति कई ढारे रही। गोबरो बहुआवे, पैरो कटावे, घासी कटावे, धानो निरवावे, खाबो बनवावे, बर्तनो मजवावे। अरे बहिनी, अपने लड़कन के कच्छियो तक खिंचवा लेत रही, जौन टट्टिया करे रहत रही लड़कवे। बहुत दुख झेलिस बिटिया, बहुत दुख झेलिस। ई बात कि भगवान के दुआ से बड़े नीके घरे पड़ गई। हाँ, ये दूसरे घर के देखो, अपने घर के ना देखो बूढ़ा। अपने घर में का हुआ था, ओका तुहा नाई खबर है। खाली दूसरे के पीछे परेशान रहत ही तू हमेशा। अरे का होई गे रे ललकी, का होई गे? कौन पहाड़ टूट पड़ा है? कौन बवंडर आई है हमरे घर में? जाके देख तू नाई बूढ़ा, जाके देखो दललिया में जाओ। हम कही था जब दखिनाही के भाई नाई है, तो केस भाई हुआ आए हैं? अरे तीजी के सामान लेके आए के रहा, उनके दादा चले आए होते, नहीं उनके माई चली आए होती, नहीं लौंडा लफाड़े भेजे कौन जरूरत रहा? कौन लौंडा रे ललकी? अरे बूढ़ा, जाके देख तू नाई बहरवा, बैठा ही दखिनाही पलंगा बिछाई के। अरे अम्मा, हमरे जान तो दखिनाही के बाबू अम्मा नाई पठाए हैं, उ अपने लइके आए दखिनाही खती। ई का कहा थे रे ललकी? उहे जौन सुनत हुआ बूढ़ा टूढ़ा, हमरे कहे ना विश्वास हुआ तो जाओ अपने आँखी देखि आओ। अरे नाही रे ललकी, दखिनहिया हमार अइसन नाई ही। तोहरे खातिर भतार काटो नाई ही लपक झपक में। पहिले आपन सहुरी देख लो, जुल्फी कटाए लटका झटका मारत रहत हू हमेशा। अरे मोरे बहिनी, ई बुढ़िया तो उल्टा हमें एक फांस दिहिस। चलो हमहू का मनाए हन, ई दखिनाही खुशी हमसे देखी नाई जात है। एक तो ई बुढ़िया भतार काटी, जब से ई दखिनाही आए ही हमार छोटकी देवरानिया, तब से ई बुढ़िया हमें तनिको मनबे जनबे नाई करत ही। बस खाली वही दखिनाही के गुण गावत रही हैं 24 घंटा। आज तो दखिनाहा के ऐसी तैसी हम कराइब। हम जानत रहन बूढ़ा, हम तो जानते रहन। हमरे बतिया तुहे विश्वास नाई परी। भला तुहे कुछ पता है? जाके पूछियो चटकीला से। छाता पे चढ़ जाए चटकीला के घरे, नेताइन के घरे, पड़ाइन के घरे, सबके घरे कूद कूद तोहार पतोहिया जात ही। अरे कुछ घटे बढ़े तो का हमरे सबसे बतावे? ई कौन सहूर हुए कि दुलहिन बहुरिया होई के छत कूद कूद सबके घरे जात ही न? उहो हरदी मरचा नून मांगे। ई का कहत रे ललकी? कहिया गे रही दखिनाही छत कूद के चटकिलिया घरे? हो देखा इनके बूढ़ा के, अभी न कुछ जनबे नहीं करती ने। अरे बूढ़ा ई कहो, जब्बे मौका पावत ही तब्बे कूद कूद चली जाती दखिनहिया। अरे कोनो सामान न लिए के रहत हुए तबो चली जात होइहैं बतुआए। और का बतुआते होइहैं, बुराई करत होइहैं हमार और तोहार। अरे नाही, ऐसा नाही होइ सकत दादा, हमार दखिनाही ऐसा नाही करी। हाँ हाँ, तोहार दखिनाही बड़ी दूध के धोवल ही। चढ़ाए रहो मूड़ा बूढ़ा, चढ़ाए रहो, एक दिन तुही कामे आई। जौन दिन ढेर होइ जाई ना, वह दिन अपने अघाई जाबू तू, तो भले सुधरबू। ऐसे मन बढ़ किहे रहा, बस एक्के लगे होइ जाई केहू के लेके फरार। बस वही लागे पाई जाबू छुट्टी बूढ़ा। उनके मर्द परदेस में बैठ के हू हू करिहैं, अब तू यहाँ बैठ के हू हू करियो। उनके भतार काटो नटुल्लो के तनी हिम्मत। अरे देखी तो चल हमरे संघरिया, देखी तो कौन होत ही जर के पुता आए हैं। अरे अम्मा, हम तो कहा थे हमरे जान ओकर आशिक उशिक हुए आए हैं, तब तो इतनी खुशी रखी नाही। अच्छा, ओकर इतनी हिम्मत आए कि हमरे रहते हमरे घरे आ जाए? कहाँ बा दखिनाही भतार काटी? ऐसे कैसे जेका पाई तेका बलाई हमरे घरे? आवत है कुलच्छनिया, आवत है घुघुटारो भतार काटो, आवत है आज तोहर हम भद्दरा उतारी था, ये सुनाई चली हमरे घरे में। अरे मोरे बहिनी, चढ़ाई दिहन बुढ़िया के चने के झाड़ पे। अब देखो बुढ़िया कितना बढ़िया ड्रामा करे थी। चली बहिनी तनी मजा ले आई। हाँ? उनके भतार काटो के तनी हिम्मत है, इतना ना उनके दीदा में डर है, दीदा का चप्पल ही है। ससुरे में रह के इहे कुल करिहैं। अभी हम्मे जनती नाई भतार काटो। बुढ़िया एकदम बौखलाई गई बहिनी। चलो आज जम के मजा आई। दखिनाही, ये दखिनाही, दखिनाही रे। का हुए अम्मा, का हुए? कुलच्छिनिया भतार काटो। अबहिन कहा तू का हुए? केका घरे घुसाए बैठाए है? केका घुसाए, केका बता? अरे अम्मा धीरे बोलो, हमार भैया हुए। धीरे बोली भतार काटो, धीरे बोली। भैया हो कि तहार भतार हुए? अरे हमार अम्मा ऐसा ना कहो, हमार भैया हो, हमार मौसी के बेटवा हुए। रही जाओ गुट्टारो भतार काटो, तू ऐसा नाई सोझाबू। निकार बाहर, निकार पहले, निकार, भगा हमरे घर से, भगा। अरे अम्मा धीरे बोलो, धीरे, ना तो सुन लिया हमार भैया तो काव कहिहैं। अच्छा, तो तू बड़ी इज्जतदार ही हो। रही जाओ, हम तोहार इज्जत बनाए थे, रुको। बताओ सही सही, के हुए? अरे अम्मा, हम सही कही था। अरे अम्मा, मौसी के बेटवा हुए। अरे अम्मा, ऐसा ना कहो, ना कहो अम्मा, ना कहो। ऐसा ना कही तब कैसे कही भतार काटो? अबे तू झूठ बोलत हो। बोल जल्दी बोल, के हुए बोल। हमार भैया हो अम्मा, हमार मौसी के बेटवा हुए, हमार भैया हुए। अरे बूढ़ा ना मारो, अम्मा छोड़ दो, बूढ़ा ना मारो। अरे मोरी बहिनी, बुढ़िया पगलाई गई का? अरे बहिनी, मजा आई गे मजा। आज ढेर दिन के बाद हमें आनंद मिला है। राम दे बताए थे बहिनी, जब से ई छोटकी पतोह आई है, तब से हम सास पतोह के प्रेम देखत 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 हमार दिमाग खराब हो गया है। आज एका दखिनाही के खूब पिटवाई, तब हमरे करेजा में ठंडक पहुंची। अरे हे अम्मा हे, का हो रे ललकी भतार काटी, का हुए? का हुए, का चप्पल लेबे का? अरे नहीं अम्मा, हम ई कहत रहे ना कि दखिनाही के भैया बहुत नीक नीक साड़ी लाए हैं। एक ठो में की हमें दिया दे तू पियर की सड़िया। रुक जा भतार काटो, देई थे तुम्हार साड़ी, रुको। ले, काय साड़ी लेबे? अरे बड़की जिज्जी बुढ़िया पगलाई गई, ललका जिज्जी बचावा, बड़की जिज्जी बचावा। चुप दखिनाही भतार काटी, ललका जिज्जी के बचावा, ललका जिज्जी के बचावा। नीक भय कूटी जाथी ललकी। हाँ? ई का कहा तू जिज्जी? सही कही था हम, वह ललकी लगाई से तीन में के तेरह बुढ़िया से। तबे बुढ़िया तोका मारत रही। मारे दे, आज बल भर मार खाए दे ललका भतार काटो के। आज कुटाए दे तब्बे नीक रही। लियो ललका भतार काटो। जुल्फा हो और साड़ी लेबू, लियो साड़ी लियो। अरे मोरे मैया हो, अरे अम्मा अब नाई लेब, अब नाई लेब एक्को साड़ी अम्मा नाई लेब। अरे अम्मा हो छोड़ दियो, छोड़ दे अम्मा, छोड़ दियो बूढ़ा हमें छोड़ दियो। ललको भतार काटो, कहा थी बहिनी कि ढेर दिन से हमरे घर में झगड़ा नाई था, जाई था आज बूढ़ा से दखिनाही झगड़ा कराए के मजा लियब। चला अब लई लो खूब नीक के मजा। सही कहले बहिनी, जे दूसरे खातिर गड्ढा खोदत है, उ सबसे पहिले वही गड्ढा में गिरत है।